आवा जल्दी जल्दी। हैं? चला थे घरे के माहौल देखी का हाल माहौल बा। का देखबू, अब देखा, का बताई हम? धान केतना हरियर अराका लगल बा। हाँ, और जब आवा त कहिया, उ जब कुछ भइला ना, मुंगारी काटे है। सही बतावा, जैसे अलगा देई, त कुल कह लेबू? अरे हमहू चलब परदेस, दे देब अधिया ना। अच्छा, हाँ, अधिया दे। अधिया दे देब, हम का घरे रहब का, अकेला रहब, कौनो हमें मुआ उआ ना नावे तब। अच्छा, देखा था चोर चोरी फैलल है। एक चीज बता दे। हाँ? आज तक कौनो खेती गृहस्थी कौनो सुख मिलल ना। ना, कहिया के मुंगारी मिलल, तो कहिया की जोन्हरी बोए घर रोज खाई गया, हाँ, इहे कुल होला। दुनिया भर का, और हम सबे जिंदगी भर परदेस मरत हई। हाँ, और हम सब मोल खात बाई, घरे अइले पर कहिया कुछ मुंगारी भर ला। मुंगारी भर ला, उहो मोल खरीद के खा रहा हूँ। तो हमें का मतलब है, ऐसे सब खेत इधर पर ही बंटवा लिया। चला ठीक। हाँ, अधिया अपन दे दो, कत्तो अपन धरे रही अधिया वाला। चला, तो हो कुल घरवा वाले देख के जना एकदम छुपाई गइल। देखा चरी दुआरे, देखा ठेठा, अपना पार, अब जोन्हरी जब भइल ना होई, इतना बड़ा बड़ा ठेठा हो, तो जोन्हरी ना भइल होई, बैठा छौ, देखा तो देखात नहीं है। ओ, उनकर पतोहिया पूजवा ना देखात थियो। हाँ? पूजवा नहीं देखात बा, कौनो नहीं देखात है ना, जानत रहन कि आवे वाला है ना। बैठा, कौनो कौनो अइबे करी है। हाँ, हाँ, बैठा देखाई है। अरे बाप रे बाप। जिंदगी चौपट हो गई। अरे जौन ट्रेन तोहार रहल के एकदम घुमुच के मारी नौले से एकदम आए। हमारे घरे अरे बाप रे बाप। अब यहाँ तो बतावा, न केहू पानी देवे वाला, न केहू दाना देवे वाला, न केहू कुछ करे वाला। अरे भाई, आन का है न हो। अब उन्हें सबके और जरती सोई। हाँ, के आई गया मेहर भतार। यार, खुश रहा बच्ची। खुश रहा, खुश रहा। और चाची? और ठीक है, तोर बूढ़ा कहाँ गई? घरे ना है बूढ़ा। अच्छा, कहाँ गईली? कत्तो गई है, हमसे बताए के ना गई। देखा, अरे, तीर्थ केतना गई है। हाँ? कत्तो तीर्थ पता ना गई है। अब भगवान जाने भाई, तोहार भौजाई हन, तू पूछ सकत है, हम कैसे कर सकीले? हाँ, हाँ, बतिया सही कहत हो। केतना धान अरक लगा हो। हाँ, एकदम गोड़ धरक साथ नहीं हो। जोन्हरी उन्हरी भइल लाल की ना है? अरे, ठेठा देखा दुआरे खड़ा बा इतना बड़ा बड़ा, तो जोन्हरी ना भइल होई हो। नाही, उ कुल लिलगा खा गइल हली। देखा, हम तोसे कहत रहे ये बतिया। हाँ, लिलगा के खाल हो, देखा पेड़ देखा था, कम नोचले आई। अरे, तो हमहू सबके कुछ दाना साना भुजावा भरे के मिली कि अब अम्मा जाना कि हम जाने, अब भात चला, बतिया अच्छा। सही है, अम्मा से फरियाई। अम्मा से फरियाई, लेकिन ऐसा बच्ची है, तो पारी हम बहुत खिसियाई गई है। का दिन चलब आपन कुल बाँटब। हाँ। हाँ, हम रुक के करब आपन, नहीं तो हमरो रही त अधिया टुकड़ी दे देब। का करब? जैसे हम भाई हमार सब सक्सेस होई। नहीं का करी त? हाँ। चला है देखा, आवे दो उन्हें सबके, तब बंटवा के हटवावा। तब बोला अपने बूढ़ा के। बूढ़ा तो हईन तो ना, अब कैसे का कही, कत्तो गइल कत्तो गइल होई है, चला मिलबे करी है ना, अब इतना दिन लगता है जा कि औता जौन हो। जाई बोला लिया का? हाँ, बोला लिया, वही लागे जौन हो, देखा, धनवा देख ला, हर साल काली मुंगारी कटले है ना, हाँ? काली मुंगारी कटले है। धनवा तो भाई सही बात, देखा, ये पानी उनी ना परत है, तो भाई आगे चल के कुछ अरे, तो मशीन तो हउआ ना, मशीन सझिया में हो सबका। अरे, बिल हम बम्बई से भेजी ला तोरे बूढ़ा के, और पानी न मिलत होई? न देत होई, हाँ? हाँ? अरे, आ गइलिन का? अरे, आई ना जब। पानी दाना देहलू कि नहीं इनके? हाँ, ना है बनिया बैठी। अब आई खेते में लगल खाद छीट, खाद छीट के आ दे। जो पानी नहीं लिया जो। को बनी हर साल कहलू कि मुंगारी होला। हाँ। हाँ? तब? देखा थई अब्बे धान अरख लगल बाटे। तो जांगर लगल है, तब लगल है। आय, उहे बतिया सही कहत हो, जांगर लगल है। जांगर, बिना जांगरे के का हो आजकल? तो बिना जांगरे के भैया जांगर लगल है, खटीला कुल मिला तब होला। अब मुंगारी हो जाला का तो ना, अब तो खाना पानी ना मिलेला। चला का हल्का भाई ना, अब तो आइल हो, देखबू ना कि मुंगारी होला कि धान लगल हम रुकब एदा पारी, एदा पारी रुकब। हम चल जाब, तू अपन रह के देख ताक के कुल कर ले है। अच्छा, ई बतावा, तू रुकबू, त जब धनवा में उतना लगौले हई, त धनवा न होई? लगौले त हमहू सबे त भेजले हई पैसवा कौड़िया। कै रुपया भेजले हया? अरे, कै रुपया भेजले, भुलाई गइलू बा। कुछ नहीं भुलाई ले, एको रुपया ना भेजले, झूठाई का मन ना टंकिया बतियावा। एको रुपया भेजले, कै रुपया भेजले, बतावा? कै रुपया भेजले? अब तो हमरे मन से दू घल दो देत बा, हमार तो कोनो बतिया ही नहीं है। तहार मन से दू साल भर में 1500 रुपया दे देना, तो 1500 में खेती होई? 1500 रुपया में मजदूरी लगनी? ए, देखा, खाद पानी ना अच्छा, लगला। ऐसे ना कि जाए दा, झगड़ा जिन करा, हमारे दम बांट दे। बांट दे, अलगा दे। ऐसे ना बटी, जौन बूढ़ा बुढ़ऊ मरला, जौन तेरही में लगला, जौन दर दवाई कैले आइला, जितना ऋण कर्जा हुआ, पूरा भर ले हा, ओकरे बाद में खेती हो जाई, हम काट ले, कुल कर ले, ओकरे बाद खेत खाली हुई तब बटी। ऐसे ना बटी। मतलब हमारे मोल खाई और तू कुल उठाई के धाई ला और जौन हिस्सा लगी बतिया छोड़ा। हिस्सा भरब ना। बम्बई के लहर्रा लेत हऊ, ओड़ा पाव खाए बदे गइल, लमका लमका चावल ही नहीं, देखा। का करबू, ऐसा है का? भतारे के लेके घूमत हो मुंबई में। ये सब मेहरारू के जात ही, इनके सबसे न फरियाई, चार जने के बटोर के। मनसेधू है ने, ना, उ तो मेहरारुआ है ना, आइलन हिस्सा बंटवावा, जब बुढ़ऊ थी तब कहाँ रहली? तोहार न तोसे केउ बतिया पाई और हमसे का बतियाई बा? चार जने के का बोलाए के ना? ऐसा ना कि धान चार जने के बोलाए के है का? अपन बंटवारा करवाए। चार जने के बोलाए, लेकिन फैसला होई कि बूढ़ा बुढ़ऊ जौन मरल हन, जौन दर दवाई कइले हई, जौन तेरही बरही कइले, कौ रुपया देले, उहो हिस्सा होई। का तब पूरा तेरही बरही में सब कहतिन हम लगइले, त तू का करे आल लाला? आल ना, ई आल ना, देखा बदे। खाली देखा आल ना, पूरी खाए। पतरी गिने आल ना, कठ पतरी आयल हो, ये करे आल ना। देखा था, अब कैसे होई? ऐसा ना भैया, किचाइन झगड़ा जिन कर। ऐसा ना, जेकरे समनवा हम कुल कइले धइले हई। हाँ? गौवा के मनैया थोड़ी मर जाए। देखा कौन फुकौना आवाला फरिया वाला कौन के समनवा कइले है? हमार भतार कइले, के ना कइले है? कुल कइले है। कुछ ना कइले है। आ लेला बैठ के कुर्सी तोड़त रहला। बस आ लेला। तो ऐसा ना जाए तो भैया मने कुछ कइले ना है। तो सीधा हमार खेत खाली कर दे। अब वही कैसे काम कच्चा खेती काट गई का? नहीं, जब धान कटी तब होई। ओकरे बाद बांट के दीपावली बाद बंटवारा होई। और जौन यहाँ दुआर जितना ही रखले हो हमरे दुआरे, सब अपन हटा ले, हम पटिशन डलवाऊ। ऐसा ना तोहार दुआर, हाँ? अब भाई बटल नहीं तो कैसे तोहार हो गए? हाँ, तो बटी ना, जब वो बटी ना। जब बूढ़ा बुढ़ऊ जियत रहन तब कहाँ रहलू? तब ना बंटवारा करे आइलू। जब बुढ़ऊ गोजी लगे धौड़ावत रहन तब। बात सही, हमार बुढ़ऊ गोजी लग जाए तब हम दूर रहे ना। दूर रहू ना, कबो दाना पानी पूछले रहलू बुढ़ऊ के? तो लेवा बदे हिस्सा आ गइलू मरत मान। उतना दिन ना आइलू यहाँ लहर्रा लेवा बदे। देखला, अब कहाँ तक एन जात हैं, अब केन के मुँहे लगे बतावा। हम देखा एक कोना बाटो। सस मेहरारू के काम उहे दिन लगा। हाँ, बड़का ठंडा सेठ है ना, इनके मुँहे। देखा, चार जने के बोलाए के फरियाई जाई, का करे झूठा मेहरारू से। ऐसा ना भैया कि किचाइन जिन करा, हमार बांट दा। बुढ़ऊ के जितना हिस्सा लगल होई, एन देहलन तो बालू पर के मुँह तक कर देलू, लेकिन अब हम देब, अब हमार बांट। उनकर आत्मा जाने से देह ईमान जाने से 100 रुपया देले ना तेरे ही में। तो ठीक, हम कभी ना देले हैं, तो अब हिस्सा कितना लगल होई? जितना कमाई बहुत होई, 25-50 हजार सरवा तेरे ही लगल होई, और का लगल होई? जितना कमाई ना, तहार टिकुली काजर देहलन। खाली जब ना तहार यही उम्र में तू टिकुली काजर लगा के चौचका पता नहीं कोने भतारे के देखावत। अरे, तो हम बम्बई के लमका चाउर खाइला। तो लमका चावल खालू ना, तो यहाँ लमका ना तो हमार हिस्सवा बांट दा, तू छोड़ा जाए, ये फसल के खेतियो ले ला। हाँ, तो हिस्सवा बांट दा। हमार जमीनिया देबू, जमीनिया खा जाबू। दीपावली बाद बंटवारा होई। और हमरो आदमी आ जाई, सब बंटवारा होई। अच्छा, इनकर आदमी आ जाई तब। और का? तब तक हमार सबके करेजा पीस के पियत रहा, और आदमी आवत रहा। तोहार, सुना, तोहार आदमी ना, तोहरे आयल है बंटवारा करा, का हम बिना आदमी कहिला का हमार आदमी नहीं बंटवारा करे? ए अम्मा, काहे किचाहिन कैले हो? आयल हिस्सा लेवै यहाँ, आयल बंटवारा करे। तो उन मांगत है तो गेहूं धान काट के अपन दे देंगे। हाँ भाई, हाँ, दे दा। कहली तो दीपावली बाद बटी, लेकिन जौन बूढ़ा बुढ़ऊ के तेरही बरही में कुल लगल, कुल चाही। अरे, अजरा बजरा हटावा तू, हम अपन पटिशन आवा नहीं मरवाऊ। पटिशन मरबू जब जितना बुढ़ऊ के तेरही और रहीम लगे। अरे भैया, हम देब, इतना हम ना हम देब। सुना अम्मा, तोहू सासा हऊ, एनहू सासा है। जब तू दे देबू तो अपन ले लेहू। हाँ, हम देब। ठीक है? चला, ठीक है। केकर फोन आवत है, प्रधान के फोन करके कह दे, आलम हिस्सा लेवे, ये लोग। ऐसा ना ना भैया, हमरे पास तो तू सब ना है, जा अपन चार आदमी बटोर ले, जौन आदमी फैसला करिए तो होई जा। हमरे ना डरता लोग से। देखत है हो। ऐसा ना हो। देखा, ये कैसे का होई? देखा, गाँव देश ना मरल हो। हाँ। अभी हिस्सा बखरा की ये बात बा, ऐसे मुँह पे लई बतियाई हैं। हाँ, हाँ, अरे। चला है का, प्रधान, प्रधान के बोला के ना, कुल बंटवाई जाए, तो चला दीपावली बाद बंट जाए, कौन वहाँ? हाँ, हम कहते हैं, हमहू रहब तो हम आधा लेब धनवा में का ना। बिल्कुल भाई, काहे ना लेब? हमारे जगह जोनहरिया बैठे रही, अब आला ही पता करब कितना भइलो, कितना नहीं ना। नहीं, नहीं, सही है। हमहू पता करब, अपन लेब देब, चला। चला, आवा, चली। चला। आवा। कौनो बात नहीं है, ले लेवा, यही साल ले है ना।